पहिले के लड़किए रही, कहाँ तुम अगर मिल जात, जमाना छोड़ देब। और अब के? आज के लड़कियाँ कहा थी, अगर तू मिल जात, हम पुराना वाला छोड़ देब। ज्यादा चबड़ चबड़ ना करा, चली जा, दिमाग ना सनकावा। एको जने इनका कुछ ना बोलबे, हम इनका बोलबे तो से दू जने हमार जीव भी आई बा, ज्यादा गुस्सा लगबे, हम चली जाब नैहरे, यो जाल बा। मार, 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 मार। ये गेमे खेले है, मोबाइल दे हमका। का करी? तो का करे, ईंटा रखे का रखे? रख दे भाई, मोबाइल चलाओ दे कुछ देर भाई, मिली है भाई एक मोबाइल। हाँ भाई, एक मोबाइल ले ले आए, भाई एक मोबाइल हमका दे, हमका चलावे के बाटे। तोका काम धंधा का ना कहा कुछ करे का? अपना तो ही कूलर में बैठी रहा तू, हमका एक बिगड़त क्या? का करी, तोरे खातिर कूलर खरीद दी का? हाँ, एक लगवाए दा, आए फोन क्या लगवा दे, ताऊ से बहुत निक सहुरे बा, काम धंधा ना का को करे का। हे मुला, मोबाइल दे हमका। अबहीं ना देब, हम देख लेब तो अब गेम खेलते, संजय के देब। दिमाग ना खराब करे, बता दे दही। हम अबहीं ना देब। आ जाओ दोनों को बताई, जोन तोको मोबाइल देख बढ़ाए बाटे ना। भैया कहिए तब देब ना, देब ना। भाइयों को बताओ, आवे तो उनका। गेम में खेलत रहे, कट गई कि नहीं? गेम खेले चला बाटेन, गेम में मुँह लाई के। ईंटा ओकर रखा, ठीक बा? का रखे? का वा कचकचात बिया? ईंटा गिरा बा, कह रख दाई के गेम खेलत बाटे ने। कहो ईंटा ना रख पाया? रख देब, वहीं कहे रख देब, खेले लागे तनी देर। अरे तो यार, गेम खेलब जरूरी है, काम करब जरूरी है? इनका तू इन बढ़ाए बाटे, इहो जान ले है। का हम बढ़ाए ही? जोने कहा तन उहे तो तू करत है। नाहीं, तोहार कहा करबे? कह ना सकते माँ कहा, बने तो मैं खवाई थे। आ, बहुत बने खवावत बाटू, देखत ही केतना बने खवावत या। मोटान अपना चली जात या, खवावत हमका। के कैसे इनका मोबाइल ये देख तो का? अरे लाई लेहन होइए तब का भाई मुल्लावा? इतनी अच्छी मोबाइल इनका तो दे बटन नाश करे भी ना। ए मुल्लावा यार, बवाल न करावा, फिर लाई ले। हम आउब दा मोबाइल, काहे इनका देहा है? हाँ, तू ई वाली चलावा। ई वाली हम ना लेब, हम उहे वाली लेब, हमन सेल्फी अच्छी आवत है। हाँ, तो वहाँ सेल्फी नहीं खींचे का है तो का तू बताए बैठी है, लैला जाए काम करा। इनका गेम खेले भी ना देत है, हमका ना दे सकते हैं? अरे ओकरे पास फोन ना है ना, दई दे तो का दिक्कत या है तो का? कई ईंटा रखे के सुना ना है कि ये खुचुर खुचुर करत बाटे। रख तो दीन, तबो बिगड़त क्या? फालतू बकबका ना, चुप मारे चली जा बस। और कोनो काम है? इनका कतो देश परदेश भेज देता तबो सुकून होई जात। देश परदेश नहीं, ए यार जा भाई करा ओका खेत जोन आए हुआ कर ले ओका। चला ठीक है, जा। हाँ। चली भाग गोड़ली। ए अनुपम भाई, अरे का हाल है? कहाँ भगा जाता है राजू तू? जाता है तनी खेत गोड़े के है। अरे। बेरन डाले के ने? वो बेरा भैकरा कहीं जा गोड़ ले। यार जानता है? हाँ। कल गए हम बाजार भाई। ए, बाजार तो सबे जात ही का तू ही। अरे सुनबे तो। बतावा फिर। अरे यार एक लड़की रही खड़ी ना हुई। भैया जौन हमका तिरछी नजर लखत रही। और भैया देखे तो ओका हम होइए मदहोश। ए, होई जाबे करबे। अरे भाई जब ओकरे लगे गए, देखे भैया ओकर अँखिए टेढ़ची रही। भैया खड़े खड़े हुई होइए बेहोश। चला ठीक है सुरेंद्र भाई, एक बात हम बताई तोका। बतावा। पहिले के लड़किए रही, कहाँ तुम अगर मिल जात, जमाना छोड़ दे। और अब के? आज के लड़कियाँ कहा थी, अगर तू मिल जात, हम पुराना वाला छोड़ दे। का करबे भैया, ये सब के हाल है, कलयुग चलता है भैया। यही से कौनो जुगाड़ ना लग पावता है। भैया के ऊपर भरोसा करे लायक ना है। यही से तो बताते, हमारा कतो जुगाड़े नहीं सेट होता है। जुगाड़ उगाड़ जिन करा भाई, चला पे काम धंधा देखा, उहे जौन काम दे हमका तोहका। अरे यार, बियाह ना होता है यार, बहुत टेंशन में। अब का करबा, जब ना पटिहे तो का करबा भाई? भौजी हमरे थोड़ा कुछ ज्यादा काम करावत है, हमसे बोलत है बहुत उल्टा सीधा, हमेशा गुस्साने रहत है। का हम पटवाई दी ते काठी तोहका? नहीं पटावा अब ना। बियाह ना सेट होता है हमारा यार। का तो देखवारी कराई तो है? हाँ, देखवारी करात बताया। पढ़े लिखे है कि नहीं कुछ? हाँ, आठवां फेल है। अरे यार, एक तो तू आठवां फेल है यार, ही तो तोहार बियाहवे ना होता है गुरु। हमहू के लागत ही ना होता है यार, अब हमको लगता है फिर नाम लिखावे के पड़ेगा। नहीं, नाम, नाम जुगाड़ करता ही कुत्ता है। चला ठीक है। ठीक है? चलिए, हमहू का बेरनिया डलवाता है। नहीं, चलता है गोंड ले। चला ठीक है। चला देखी हम कौनो लड़की सेट होती तो सेट कराई है। ठीक है, ठीक है। ठीक। गोड़ली भाई बेरन डाले के है, खराब हो गया है बेरन हमार। अरे भैयो भेज देइहैं जा गोड़ा के, अपना घरे मेहरारू लेके बैठे हैं, मेहरारू के मनावत हैं। पहले मेड़वा बांध ली तब है गोड़ी। कहो, ई का करत ह तू? यार भाई, बेरनिया खराब होइ गया ना, इहो इतने दूर सोचे डाल दी गोड़ के। तुहूँ छोड़ा झंझट यार, पता ना का धाने बेहनी चक्कर में परा है। धनवा न लगाउब तो खाब का? अरे यार, तोहरे कमी कहाँ है, खरीद के खाया। पैसवा कहाँ बा? यार, इतना नौकरी करत हैं तोहरे भैया रे, तब? यार, वो भौजिन के खर्चा ना पूरा हो पावत, लिपस्टिक कतो, पाउडर कतो का चुके रहत, हमका देबे ना करते। हाँ। मांगित तो 10 रुपये, 20 रुपये कहती, जा चिज्जी खाए ला चाउमीन उमीन। हे, ई देखा हो, एका झंझट छोड़ दे, कह दे आए को नहीं करें। अरे अब यार, मेहरारू के लगे यहाँ बतलात हैं अपन। हैं। हमका गंजा गोड़े आवा। हाँ, हम तो कहत है यार। अबहीं लूडो बहुत नंबर 1 पे चलता है गेम। हाँ। पैसा फोए? हाँ, पैसे फोए, अउते ना, खेलते ना, चला खेला जाए। एका सब बंद करा यार, तू लौडा होई के एका सब। 10 रुपया ली नहीं, 10 रुपया पे लगाओ। हाँ, तो 10 रुपये पे लगाओ, चाहे 20 रुपये पे। ना, 10 है, ये है भैया, वो दे रहे हैं चाउमीन खाए, वही पे लगा ले, जब जीतब तो फिर तब जात है। चला ठीक है, तू सब, एका सब छोड़ा, लौडा हो, तू एका करत है, एका काम बुढ़वा करत है। थोड़ के गोड़ ली यार। कुछ ना यार, चला यार, ना हमरे लगे इतना टाइम ना है बा, खेले को खेले, नहीं दूसर जगह जाते खेले हम। चला ठीक है, कहा था खेलें ले। चला। लगावा जल्दी फिर भाई। ले, कै कै रुपये पे है? 10 रुपया भाई, बताए हमरे लगे 10 रुपया है। ठीक है। ओ, खुल गए, खुल गए भाई जी, तब। अरे ढेर के फरफराना भाई, देखा हमरा खुल गए, ले आवा। यहीं आमो खा खा बहा देंगे सब। ऐसा गेम आए में बेईमानी ना हो। आवा, दी गोटी खुल गया, आवा। चला, लेकिन जीते ना देब, ठीक है ना? अरे, उ तो देखाए भाई के जीतत के ना। आज तक हमसे कोई जीता ना आया है। हाँ, हाँ, अब भाई पता चल जाए ना के कितने पानी में बा। आवा, ले, कट गई। ओए, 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 ओए। का हो भाई, का करता है? लूडो खेल रहे हैं। तो कल लूडो खेले बिना ही भेजे, खेत गोड़े बिना? गोड़त रहे, घाम लागत रहा, उनका तनी छाहा ली। घाम नहीं, सब लागत रहन, तोहरी वजह से हम चार बात पाई बतावे बैठा, घाम लागत रहन। या नहीं, या इनके तनी लूडो खेल ली जाए। करे तोरे काम धाम ना रहत? नाही काम हो तो हियाँ आई। काम बताई हम? नाही रह जा। वहीं दो थबड़ा मारब, जा गिरबा पिछवारे, बता देता है। एनहु कहे ने कि 10-10 रुपये पे लगाओ। करे हम पैसा पे लगाया? हमरे तो मोबाइल रहत ना, हम कहे के मोबाइल में तनी देर खेल ली। तो भाई हम खेलवाओ, बता देता है। 10 रुपये जोन दे रहा चाउमीन खा के ना, हम कहे 20 हो गए, बर्गरो खा ले। ए, गोटिया चला यार, तू उनका कहा जाए से? एका गोड़ ले जल्दी, तू लइखिया से निकलबे कि ना पहले? अच्छा, जा। ना होए हो? होए। होए? निकल पहले लइके फोन। जाता ही। चला, ये पता नहीं कहाँ से। एका गोड़ के आवा। ठीक है, चला आवत है। जाए दे फिर खेले होए ना। हाँ। और गए ठीक टाइम काटो ना, ना, बैठा जल्दी बैठ, जल्दी बैठ, जल्दी बैठ, जल्दी बैठ। कहाँ हमार गोटिया चलता है यार? चल दे, छवा आ गया। तो आए ना दो इच्छा। ए भाप की जीत गए। तीन छा। वाह। अरे देखावत है, जल्दी जल्दी खेल ले बस। हाँ, आवा, अगवा में आवा। ला। अरे भाई, ला पिछुआ लगा देते तोरे। आवा, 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 वहीं देखाई। कट। हे? हम ना खेलब, तू बेईमानी के काम बेईमानी ना, पहले रुका, पहले पैसा दे, बताई, जीत गए हम। 10 रुपये दे पहले। यार, 10 रुपया है, नाही, तुरंत दे ना, एक का मोबाइल मारब, दे पहले, पैसा दे। यार, चाउमीनिया खाए के ना मिले भाई। दे चाहे कई दिन दे दे ना। खवाए दे, हम चला, 5-5 वाली खा ना ले। हे, जा पे काम कर, भागा। जाते ना। हे, हे, सुनात ना बा तोका? सुनाता है। हियाँ एक तो सोए के कि भैंसी कोड़ डाल के है। अरे अब नींद लग के थकर है, सोई गई तो का करी? का दिन कौन लड़ी ढकेला, दो दिन थक जात है ने। चलो उठा, पहले कोड़ ले जा डावा। डाल देते जब देखा मैं सब बिगड़ती रहा तू। अब दूध डेयरी पे जाए के बाटे। का बा, का बा, फिर कथा बिना एकदम की बात? इनका का कोड़ डाले का? अब इन संजग भैंस लागे, डेयरी पे दूध जाए के बा, कैसे जाए? खाए ना रहे तो। खाए ना रहे, दूध ना जाए, और का होए? कैसे ना जाए? इनका ना बोल पउबे कुछ, तू हम शांत रह, बता देत ही। ज्यादा चबड़ चबड़ ना करा, चली जा, दिमाग ना सनकावा। एको जने इनका कुछ ना बोलबे, हम इनका बोलबे तोसे दू जने हमार जीव भी आई बा, ज्यादा गुस्सा लगबे हम चली जाब नैहरे, इहो जान ल्या। ए भाई करा, काम धाम करे जा भाई। नहीं ठीक है, ठीक है भौजी, जाओ जी, हम जल्दी काम करे। कइले भाई ना भाई करा, जौन दो ठी रोटी मिलती है, चली जइहें तो उहो ना मिले। हाँ। हमका हमेशा काम लगाए रहत हैं। भाग गया, अब हमका तो छोड़ के परदेस, यहाँ पर रही हैं दोनों जने। तो खाना भी बियाना भाई ना, खाना बनावे पड़े ना तो मलगाए जाइत।